तोहार हिम्मत कैसे परी साँड़ बहल्ला यह लंग हाँक के लावे के? आज के बाद एका बताए जाइत है, साँड़ बहल्ला देख के तोहार रूह काँप जाए। सपने में जो सोच लिहो साँड़ बहल्ला के बारे में, तो तोहरे नींद ना आई दुइ चार रोज, एका बताए जाइत है। अबहीं तक गजोधर पांड़े के नाहीं जान पाए रहा तू ना, आ जाए तो तुहें हम बताए देब कि गजोधर पांड़े के हुए। पांड़े, ढेर बतुआन न बाझो, गोड़वा गोड़वा मारो सारन के, गोड़वा दुनो तूर दियो, जब न यस करनी कब्बो करे न जाए। बाबू, गलती होइ गए, अब छोड़ दियो, संझवा से तोरे सब बान्हे हो, हमरे सबके लड़के बच्चे पशु प्राणी हैं, हमरे लोग गफलत में यहाँ लंग लइके चला आए ना, जंगले के लंग लइके जाए के रहा, लेकिन अब जनता हो साँड़ बहल्ला के मामला, कहूँ घूम पड़े तब चित्त कइ दे हैं हमरे सबका, यही नाते यहाँ लंग हाँक के लइके आए ना, हम का जानी कि तोरे सब बैठ के रखावत बाटे बाबू। अब छोड़ दियो भैया, बहुत होइ गए है। मने बौरही गरे रहे तोहरे सबके, यतनी यतनी लागत लगाओ तब खेते में 2 कुंटल अनाज होत है, मेहनत करे के पड़ता दुनियन। अब लाओ साँड़ बहल्ला जवार भरे क हाँक के यहाँ लंग कइ दे, छोड़े वाला कौनो कर्म नाई के हो। भैया, हमरे सबके लंग यही है हाल, एक लाइनिया 100-150 निकरत है, पूरा खेतवा चरि के काँड़ के बर्बाद कर दियत है, एक अन्न नाई होत, का करी आखिर, दूसरे दुनिया के तो होई नाई, हमरे सब यही दुनिया में होई। माफ कर दियो, गलती होइ गए है, जीव बख्श दियो हमरे सबका, जाए दियो यहाँ से दादा। खबरदार पांड़े, अब हाथ न लगाए इनके दुनो के, नाहीं मर गिर गए हैं ठंडिया में तो बवाल होइ जाए भारी। काका, चाहे जवन कइ डारो तू, आज नहीं दुनो जने बिना अधमरा कइ देहे छोड़ब भर नाई। बहुत ज्यादा अति होइ गए, रंगे हाथ पकड़ेन है न सबका हम। तुहैं अगर मारे पीटे के है तो प्रधान का पकड़ के वन्है बान्ह के मारो, यमहन वनकै सारी सारी गलती है। सरकार गाँव गाँव में छुट्टा जानवर खत्ती गौशाला खोलवाए है भाई, महन जनावर का राख के खवावे के 30 रुपया प्रति जानवर सरकार दे रही है प्रधानन का। प्रधान भर खवौते कुछ नहीं, रात में गौशाला के दरवाजा खोल देत है, वो चरि के आवत हैं, दिन भर महन बैठ के पगुरात हैं। यनकै बेचारन के कवन गलती हो महन भाई, प्रधान के सारी सारी गलती है, वन्है पकड़ो, वन्है अहरो। हाँ पांड़े, एकदम सही कहत बाटे काका हो। अब तो जानो रुपयो बढ़ाए देहे बा सरकार, 30 के जगह 40-45 रुपया पर छुट्टा जानवर कइ देहे है। तबो प्रधान कुछ खर्च करे के तैयार नाहीं होते। दिना भर गौशाला में बहल्ला जानवर दोबा रहत है, अब जैसे अन्हियर होत है तैसे खोल देत है दरवाजा। वह कुल जकर फसल सामने पड़ जात है, सत्यानाश कइ देत है। यनकै बेचारन के कौन गलती है भाई, तू यन्है अहरत बाटे संझवै से। कानून का हाथे में न लियो, प्रधान का पकड़ो, वन्है टाइट करबो, तब मामला सोझ धरी, यस नाई सोझ धरी। हमरे सब न रंगे हाथ पकड़ेन है भैया, कोनो झूठा छोरा मारित है। संझवा हम उठा रहेन पेशाब करा, या दुइ तीन जनावर हाँक के लइके आए रहे, छोड़ के भागा जात रहे। तब इन्हें खदियर के पकड़वाएन है तीन चार मनई लगाए के। जबरदस्ती नाई मारा जात बाटे, गलती किहे हैं, तब इनका धुनाई होत है। तू बीच में न पड़ो, मार ले जो तबीयत से। जब न यही लगे इनके मन मान जाए, दोबारा इस गलती करे ना, नाहीं दोबारा फिर यही है मेर करिहैं। हे मर का है, मुँह बंद के चुप बैठल रहो तो। जौने जनावरन का ये लाए रहे हाँक के छोड़े, वह दूसरे दुनिया से नाई कूद के आए है। हमरे तोहरे बछवा हुए। जब अब बैले के काम खतम होइ गए संसार में और दूधे के सबका मतलब है, तब बछवा होइहैं जरूर। अब जब बछवा होइहैं, उनका कौनो काम नाई है, तब के वन्हें राख के खवावे? हमहीं तू गलती करी थे, नौटंकी ना बतवावे, केहू के जीव ले लेबो नाश बने के तू। पांड़े, तू बबरहपन न करो, न मारो पीटो इन्हें सबका। छोटा जानवर से निपटे का इहा एक दुइ राह बचा बाय। बिना दूधे के केहू के नाई चली, जानवर सभे पलिहैं, वमहन बछवा होइहैं जरूर। प्रधान का ढंग से टाइट करो पकड़ के, जौने वह गौशालन में बराबर रातिब के व्यवस्था करें। छुट्टा जानवर के पेट भरा रही तो खेत बारी का नुकसान वह नाई करिहैं। और दूसरा रास्ता, जकरे छुट्टा बछवा बचत है, ते गौशाला में ले जाए के छोड़े। अब जवन पैरा पुआली फूंक जात है खेते में, वका गौशाला का उपलब्ध कराए दो, समस्या एकदम खतम हो जाए। मारे पीटे दुनिया कतल फौजदारी के है, कौनो फायदा नाई है। हाँ पांड़े, यन्हे बेचारन का दुइयो छोड़, और चलो प्रधान का पकड़ी, वन्हे नीक के डोज दियो। वह जो सुधर गए तो छुट्टा जानवर अपने गाँव नाई अइहैं, यह जाने रहो तू। आज हमार खोपड़ी सनक गए है चिरौंजी काका, चाहे प्रधान हुए चाहे जे हुए, सामने पड़ गए तो मारी हलाल कर देब चाहे जवन हुई। वह अपना पैसा कमाए के चक्कर में पूरे गाँव भरे के फसल चौपट के है देत बाटे। हमें तो ससुरे जानकारिये नाई रहा। अब वह कमाए पैसा देखी त कैसे कमात है।